कौनो इतराज है का? तो फिर लावा, महू मिल लेत ही, आवा भाई। चला, महू तुम का बताइए। पहिले पता करी का जनी पहुँच गए कि ना उन्हन। पहुँचा देन हो, सुरते गाड़ी तेज चलावत, पूछी तो, फोन लगाई तो। घंटी जाता है, नेटवर्क बड़ा बराबर पकड़ता है। हाँ, हेलो सूरज। हाँ जीजा। अपने दीदी पहुँचाए कि ना हो बे? हाँ जीजा, पहुँचाए दे, पर हम वही खड़ंजो उतार के चला आए हैं। मझिला के कुकुरवा का एक्सीडेंट हो गया है, नगरिया वगरिया उठत ना रही, तो हम लइके चला आए कोंडोर अस्पताल में भर्ती किए हैं। अच्छा ठीक है भैया, बढ़िया किहा, ठीक है, पहुँचा दे घर है ना, छोड़े हा तो ना? हाँ, हाँ जीजा, घरे पहुँचा दे। चलो ठीक है, रखा, रखा। चला ओका पहुँचाए दे हैं। अब हम घुमाए जाई, बकायदे सड़ुआइन से बतलाई, मारी दिमाग खराब कर दी, बतलाऊ ना पाए हम। इस तो बड़ी गर्मी है, जानत हो तो हम परेशान होइ गए। बहुत गरमत है माई, उमुर कर गोड़वा ता। अरे बिटिया, तू आई गऊ? हाँ माई, आई गए। हाँ, का हम तो आई गए, तोहर दमदऊ आए? आए बिटिया, वो तो ना आवा। ना आए? हाँ, हाँ। कहाँ चला गए? निकरेन हमसे पहिले होए। अब का जनी भैया, जा अपन हेरा। हम का बताई माँ, यहाँ बड़ा दिमाग खराब। हाँ। अगर अब की जात तो उनका हम जान ला फिर खैरव ना आए। आए नाही बिटिया, जिन की हूँ। अब बतावा जानत हो तो अब हम भैया हमका छोड़ के गा, अब जानत हो हम के का हेरी लिया जाई बरे। आए ही का तो भैया हो हेर ले चली जा बिटिया बहुत। चली देखी तो का जनी प्रेम अहा कि ना आए। आ देखा। इतना मुसीबत से तक जने मिला रहेन हैं। हाँ। अब फिर जात ही उनका आज हम बताई थे उनका इहे बार बार का ड्रामा हमका नीक नाई लागत। भैया। हाँ जीजी। का करत हा? कुछ ना, ये पेड़वा गिरा जात रहन, हमके बांध दी। अरे भैया, रच के तहार जरूरत रही ही। का भा? उहाँ जौन आटे, उहाँ ओथा हमका चले के रहन है, तोरे दीदी खिया, उहाँ जौन आटे मजगवा। का भा दीदी का? अरे दीदी, कुछु ना भा, गए, तोरा जीजा गा रहे ने, तो एकदम हम गए लियाए आवे। हाँ, तो लियाए के आए, साथे निकरत गए सब केहू। हम चली आए, पहुँच गए, अब पहुँचबे न भएन। और जीजा अहाँ ना आए, और वहाँ बवाली, और जौन था अपने मन का करिहें जौन आटे, चला तब की आज उनका हम बताई थी, चलबे कि ना आए? पर दीदी, हमरे गाड़ी में तो तेलवो ना है। तू तो मारा सब लोभ कइ देहा, रच के कौनो जरूरत परत तो तोहरे गाड़ी में तेल ही ना रहत है। अब ना, न तो का करी? चला डवाए देबे ना, लइ लेहा जौन है 10, 20, 40। रुपया लागे। 100 रुपया? हाँ। अरे भैया, 100 रुपया तो नाई बा हमरे। 100 रुपया लागे। अरे आगे पीछे लइ लेहा। नाई, हम हियाँ जौन आटे देखत हिया, मेहरारू हमारे जौन आटे सुरती तमाकू पैसे ना देती है। सुरती तमाकू? हाँ। अरे तू सुरती तमाकू खाए लागे भैया, कब से ई सब करे लागे? अरे हम, तू ना जा, ना पूछे का, चला। चला फिर जौन आटा, चला जल्दी भैया, चल। हम 100 रुपया दे देब तोहका, मुला चला हमका लियाए के। मुड़ावे देबू कि पहले न बैठ लेबू? आए या भैया, या हम तो कहीं नहीं से बैठे का है, पीछे हम करा अच्छा रच के। उन्हों जी बउआ लिया हमरे बस। आए या भैया, एस काहे कहा था? बड़े मुश्किल में तो मिला, अगर और केहू मिला हो तो का करे, तोका परेशान करी, चला। तेलवा लागत है दीदी, है ये ना बा। आ चुप रहते भैया, पहले मनावा भगवान से पहुँची, तू तो पहले न कहत हा तेल नाई ने। टंकिया ताए पहुँच जाए तो हम खुदे डलाए देब। देखा गिराया उराया जिन, चला, चला, चला। मार का आई वही पर गए हमें सड़ुआइन खिए, ये लागत झाड़ू साड़ू मरबे ना करती। उनका चूतिया बना देहे। अब चली बतलाई, तब भाई कायदे से बतलाऊ ना पाए, लबर लबर कह के आई गई बीचे में, मूड और खराब करे के। अब आवे, अब चला गा सूरज, चला गा कोहड़ौर, और के लिए इनके आए, अब आऊ न पाई हैं। चली देखी, लागत है फिर सोई गई क्या, इनका तो जब देखा तब कोठरी में गई हैं। छोटका, हे छोटका सड़ुआइन। के आटे? अरे जीजा, तू फिर आई गया, जानत हो तो। तो का करी, तब एको अखर बतला के पाए कायदे से। बतला तो ना पाया है, लेकिन अब दीदी पहुँचिन कि ना? पहुँच गई दीदी। पहुँच गई? हाँ, हम फोन करे, सूरजा पहुँचा गवा कोहड़ौर कि केहू कुकुर उकुर लड़ी रही है। अच्छा। और हम कहे जाई मिल गई, देखा कायदे से बतलाना उतलाना ना रहे, उस तो ऐसो ना ढेर रोज रोज जाई, तो कायदे से बतलाऊ ना पाई। लेकिन ये बार बार आवत जाता है, अब थोड़ी देर पहले गया, फिर आया, देखो ये हमरे अरी बगल का सोचिहैं, बतावा। का सोचिहैं, वो जानत रहे हुइँ गुटखा बीड़ी लावे, उनका सब का पता है कहाँ गए रहेन। आवा बैठा अंदरवा। अंदरवा बैठबू तो और मनई शक करिहैं, तोहरे तो और ना समझ में आवत। हाँ, इहो सही। ऐसे नहीं बैठा, केउ जानिउ न पाए। हाँ यार, खटियो, खटियो। पनियो नहीं फिर लाई का? अरे का अभी ना, ये पनिये सनिये तुम्हारा तो पूरी समइये खतम कर दिए। तू एको अगर बतलाए क ना भाई, आइगी देखो कचर कचर करे लागी ही। अब कचर कचर करे वाला कमो कई दे रहा है, अब उनका साथे तोहका लिया आवे के रहा ना। का करी, हमेशा उनका हम गटइये में बांधे रही। चला ठीक है, जाए दो उनका, बतावा फिर और। और सब ठीक है, थोड़ के शंका ही होइ गए हैं। अब देख, पहले ना रही, लेकिन पता ना है कैसे पता नहीं का जनी का उनके मूड घूम गया है, कुछ समझ में ना आवत। जैसा तू उमरिया ढलत है, वैसा दिमागो खराब होइ जात है। खराब होइ जात है। और तकलीफ उकलीफ तो ना रहत हो का? भले तो रहत हो एकदम ना? आए जीजा, केतना तकलीफ रहे, हम एकदम भले रही थी, जानत हो तो। अरे परसों ये रतिया हम सपन देखे रहे। हाँ। और सपन वो देखे है, तो हम कहे कि जौन आटे, हम पड़ोसिया जानते, हम तोसे ज्यादा केहू के मयाइत वाइत ना है, जान दिया है। जानत ही तू उल्टा सीधा सोच सोच के बोलत होबे, मयाते अब पगलानो फिर, छोटवारे तो वहू, हाँ, तो मजाक ना कर सकी तोसी। मजाक कर सकत है, लेकिन तनी तू घुमा फिरे कुछ औरे बोले लागत है। नहीं, उल्टा जिन समझा कर तू। अब मान ले तनी उल्टा सीधा बोल दे तो का भा सड़ुआइन तो वहू। चलो ठीक है, जीजा है, बोल दे, कौनो बात ना है। फिर और बतावा, जानत हो तो। और सब ठीक है, कहाँ घर गई ना रहे? कहाँ पहुँचा रहे? अरे, मैं भोलूर बगियो से लौट गया बताई। वहीं से लौट गया होता, अगर वो घरे पहुँच गईन, अब भैया इतनी संकही है, फिर लौट पड़ी तो का करबे बतावा? कहाँ, केकरे साथे आई हैं? सूरजा चला गा कोहड़ौर। अच्छा। हाँ, भैया ना आया है। चला फिर चला बतलाई जाए। और कुछ बतावा? और सब ठीक है। तोहका देखे बिना हम रहिन ना जाइत। अरे भैया, काहे ना रह पउते? ऐसे कौन खास बात ये है? सब नीक सड़ुआइन तू हमरे यहू तू। हाँ, जौन एक टाइम खाई लेत रहे ना, यही बरे। उहै, अब जान ले, उहै आदत पड़ी है, का तोहार बियाह होई के साला नहीं के, हमार जान ला दिमाग खराब हो गया। बताओ, तो हम तुहिन से कइले होई जानत हो तो। अब हमसे का, तोसे पहले हमरे होई गया, तब तो हमार सड़ुआइन बनी हूँ। तो फिर से लिया चलो तो दुनहो जनी रहित का? अरे, वो रहा देइहैं, इतनी नाखुशी हैं। तो हम बनाई खियाई बस, और का कौनो बात रही सी, बनाई खियाई तो हाथ गोड़ दबा दी तो अपने दीदी का। घास होइ गया है यार, का बताई। सबसे नीक बाटे सहिया किसानी, खुशी बाटे रउआ गरवा जैसे तो आएगा, का गाड़ी दिखा दिया है। हाँ, लागत है कि आए बा, देखे के पड़ी हमका, देखी के आए बा। अरे भैया, अरे देखा, अरे कैसे नहीं लहरात यह था गड़िया भैया, मैं तो हमका ठेल देता तू। हमका लागत तू न सुधई है, गड़िया बैठू, हमरे गड़ियो पंचर होइ गया। अब इहे कहबे तू? और का? गजब अंधेर लगाया भैया, तोहका का हे रे, तू बड़ा जौन हमका कहानी बतावत हा। जौन आटे अब बिगड़े जाब सवेरे हम, पापा हमरे कामे लग जाते हैं। ए भैया, दुनिया के हमका तू कहानी जिन बतावा, हना ले 100 रुपया, हमरे बहनोई घरवा बहिनी के हमरे देखात बा, हम चली जाबे, ले आपे बनवाए ले, हम पैदल चली जाबे। छोड़ देबे हम? हाँ, हम पैदल चली जाबे, ऐसे बढ़िया हमका पैदल रहन। 100 रुपया दिन घरे का पहुँचो न गया। मारा कवन भाई है तू। अरे, हमका लागत है हमार सढ़ुआ या कहाँ गड़िया तू है, UP 72 दिखात है, रुका देखी बताए। तो जीजा बतावा फिर, कुछ और बतावा। का बताए जान ले, भूख पियास खाना पीना सब हेरा जात, अगर तोका सपने में देख ली तब। सही में? का जानी? सुंदर यही हम तू सपने में देखे के बाद तोहार भूख पियास हेराई जात है। पता ना का घोर के पिया दे बाटू, हमरे कुछ समझ में ना आवत। हमार मन कहत घरे जाबे नहीं करी, मेहररुआ से एकदम बाज हुआ गया। यहीं रहा करा ना। अरे, अब इहीं कैसे रही, हमरे सढ़ुआ वहाँ। करा, दुनो जने मिल के कमाया, सब देहे जाए हमहिन का। और भाई का? उनके कमाए तोहार पूर नाहीं परत बा? उनके कमाए का पूर करे, जब तू हियाँ बाटे, कहा ता यहीं रहे के मन कहा, कुछ देबे त हइये ना। अब जीजा है ना दे सकते हैं। अरे, हम तो मान ले जितना है सब धन दौलत तोहरे नाव कइ दी। ठीक है। लेकिन साढ़ू मन ही है मेरे सही में जीजा, सही में। भाई कहा गंगा उठा ली एक बाल्टी पानी ला के, ना विश्वास हो तो। बहुत विश्वास है। तब फिर, लेकिन कहाँ साढ़ू माने वाला है? हाँ, का मनिहे, चला उनका हम मनाए लेब, जानत हो जाओ। उनका इहे कह दू। हाँ, उनका ऐसे परचाहे रहा बस। कह दे धन दौलत पउबे करिहे, का दिक्कत है, हैं? ऐसे परचाहे रहो, काम होइ जाए आपन तो है। ये सो साढ़ू, कब आया यार तू? अरे यार भैया यार, तू तो यार कामे के रहा यार। अरे कामे तो गए रहे, चला आए, लेकिन अब का बताए, हम दोपहरवे चल पड़े ही। अच्छा दोपहरवे, लेकिन एक्को दाएं ना कहा यार कि हमारा दोपहर भरे काम है। अरे रहन, अब इमरजेंसी आएगी, हम कहे चल के देखी, अब घरे काम थोड़ा रहन है, हम कहे चला आए घर ही हमारा दोपहरे। कहो। कैसे हो? का होता है? का होता है, बस जीजा रहन हाल चाल पूछत रहे, बैठ के बतियात रहे हैं। कहो। चोरवन की नाईं आया, जैसे जान पड़ता ताक झाँक कौनो और लगावत हा। तो बतावत रहो कामे गा है। अरे जीजा, हम जानत रहे कामे, इनसे हम बताए कामे गा रहे, लेकिन इनका ई ना बताए रहे दोपहरे चला आउब। तो तोहका इनसे ना बताओ, हमसे तो बतावे के चाही तोहका सब चीज। हम भुलाए गए बतवाइन के। अच्छा, हम चलो, बैठ के बतलाओ। काट दे, चला, बैठा। बतावा, का हाल चाल? और सब ठीक है यार। अब मया लागत रहा तोहार दुनो जने, का करी यार, जानता है, जानतो हम अबो करी खूब। दोबारा फोन होत ना है कि है यार, आवत ही। का फोन करी? अब एकदम तोसे पूछे तो तू कहे कामे गा ही। हाँ, तो हम कहे चाहे घूम ही आई, अब मान ला सड़ुआइनियो अकेले होइहैं, दुनो जने आपस मिल के बोलब बतलाब, तो फिर रतिया फिर रही तो संझो के तो मिलबे करते हैं। अकेले के फायदा उठाए ले लागत है। चुप रहा यार। और का, हमका तो ऐसे लागत है। हमरे जिया कैसन कहबे तू? अरे साढ़ू के नाता बहुत गाड़ू होत है थोड़ा बहुत। नहीं यार, ये सब सोच गलत, ये सोच गलत है मनई के बस। कहो। और का? अबे इनका जान लिया कि ये तो जान ले तोरे साथे बियाह करा दे, ना जान लिया कि हम बिना खाए इनका खियावत ना रहे। अरे जीजा, ई का कहत हा? अरे, मुँह निकल के पगला नहीं कि का करी। दिमागवा तो है एकदम बौरा। मतलब कि देखा, अगर मीठी गोली लावत रहे है, तो आधी तू खात रहे, आधी हम खात रहे। हाँ, ई बतियत रहन। इतना तगड़ा उ रहन हो, लगाओ। अरे, हमार इनका छोटका ही सड़ुआइन रहे ना। बहुत जान ले मयात रहे, जान से ज्यादा इनके मानत रहे। और का तू जानता है राजू के? आए दीदी। हाँ, अबे ये पहुँचन ना है, इतनी देर होइ गया। हम गए घरे, माई से पूछे, हम कहे आए ना रहन माई, कहीं अबे तो ना आए आयन बिटिया। अरे दीदी, गए न फिर जौन आए, हम चली गए अंदर, फिर बोलावे लागेन। अरे दोपहरे ना आए हैं। नमस्ते जीजा। नमस्ते। अच्छा, रुको, दोपहर आए हैं। ठीक है। हाँ। एक दाएं आए तो इनके, मतलब जब आए हैं ना, तो आप रहन ना हियाँ। हाँ, हम ड्यूटी गए रहे, दोपहरवा हम चला आए थे, हमें लेके फोन करे रहन, लेकिन ये बताए ना कि हम चलते हैं। दीदी बैठ जाती हैं खटियो पे। ले भैया, बैठा जीजा, बैठा। बैठा, हम ही बैठ जाते बैठा, साढ़ू बैठा। अब हम अपने बैठा। बैठत का हमार हवा टाइट है यार, तू बतावा था बैठा। पहले तू हमरू मा आवा। का करे तोहरू माई? अब बहिन हमार रही ही। हाँ। बहिनी के सामने तोका हम गिराए के कचरी अलतिया दी तरह हो जाता है। बात यह तनी है, हमार बहनोई बैठा बा। अब वही उतने के इज्जत करता ही, 10 मिनट बोल बतलाए ले बहनोई से, और इज्जत से चल के घरे चला, तोका आज हम मरम्मत करी तहार। पहले हमारा सुना, ज्यादा कचर कचर ना करा, साढ़ू सड़ुआई साथे हमका बेइज्जत ना करा, अबे हमका हल्के में जी लो। ये बतावा। अबे हम बचावत है तो तू कहत है बेइज्जत कर दिया है। कौन हमका डरे परी है, तू आया है बतावे हमका? अच्छा, पहले दीदी जीजा दुनो जने सुना, भाई लड़ा जिन जा, हम तोका तबहिनो बता रहे, हमरे रान पड़ोसी हैं और तू सब दुनो जने ही एक नौटंकी करत जाते, आराम से बोल बतिया ले जात ना, ठीक है? अच्छा, तू सुने, तोका छोड़ दे रहन घरा? छोड़ दे रहन है, तू छोड़ के चला गा हा। हम दूसरे के लिए आए, क्या होत रहे, रास्ता में गाड़ी पंचर होइ गए, हम तनी दूर रहन, पैदरे चली आए। तो का तू हियाँ लोगन ले चली जाओ? फोनवा कहीं ना बताए रहे का? फोनवा कहीं ना बताया का? फोनवा करे रहे, अब इनके लगा मोबाइल वो तो ना, वही ओकर सूरज के लगा करे रहे। जानता है जीजा, एक दाएं ये आए रहेन, हमहू आए रहे, हम चली गए, एहू कहन चला, हमहू कहे भाई, सबके जात रहे, हम घरे पहुँच गए, पहुँचबे न भाई। कहो, अरे, उ गुस्सी आधे रास्ते में छोड़े रहेगा। वो यार, असल बात तउआ गए रहे, इनसे तब झगड़ा करे लागे है, तो गुस्सा के मारा गए है। हाँ, बाकी अधान ना रहन है ना, सोचन जाई और अपने सड़ुआइन अरे दीदी, कैसे तू बोले लागू? हमका रच्चो मया तू ना का? तोका बहुत मया आई। हाँ, बहुत मया तू। इनके कहा दिया। तू ना जानबू। का तू करत है मेरे बहिनी के साथे, हाँ? का करत है? इनके साथे का करत है? का करत है, बतावा, का ना मया आत है? कैसे न उनका लागत है कि तू गलत होई गया है? ये हमरे तोहरे सबके बारे में उल्टा समझत नहीं है। तुहूँ पगलाई जा थोड़ा रे। अच्छा, ई बात है। भुसुर भुसुर करे बात ये है। रच के तुहूँ चढ़ जा एक चूड़ी। ठीक है। अरे दीदी, ऐसी बात ना है, वैसे ना चला रहन, का जानी कुछ भूला रहन ही, का नहीं का भूल गए रहन आप आए। हमका ना बताए। खुसुर फुसुर ढेर के ना करा, ना ही भाई तहार जौन आटे ना, सारी इज्जत पानी कइ दे, जान ले। छोड़ा, छोड़ा। का भा यार, का भा, बतावा, का है परेशान? यार, ये हमका दोनों के बारे में उल्टा समझत हैं। तू चार मनई सुनी है। तू तो ना समझत, तू समझत है। अरे, हम तो ना समझब, लेकिन अब थोड़ा बहुत तो हो ही जात। तुहूँ शंका होए लाग। अरे, मतलब होए, हइये, अब ऐसे बतलात हा, तब का बताई, सही सही बताऊ तो ना, ना नहीं, ना तुहिन। यार, साढ़ू यार, देखा भाई। वो एक हाथ यहाँ आयन है, सबेरे निकरेन, एक हाथ यहाँ के बाद दोपहरे ने आई गएन। हम जात हई घरे में, तू सब ऐसे लड़त जा भइये मोरे। अब हमार सढ़ुआइनी के नामो बर्बाद कइ दे तू हो, और एनहू हमार की बहिन रही, उहो शंका करे लाग। नहीं बहिनी, हम तोका गलत ना कहत हई, हम अपनेन के गलत कहत हई। ये गलत हाँ, ये गलत हाँ। जब एक दाएं आए रहेन, हाल चाल होई गे रहन है, जब बहनोई ना आए रहन, हमका देख के आए चौंक गए, लेकिन हमका ई ना शक भा कि अरे मतलब चौंकी बरे गए, ये चला गए रहन कामे। अब बतावा, अचानक में तुहूँ आई गयो चौंकब ना, एनहू आई गयो चौंकब ना। तू जीजा क ना बताए रहा होबे। बताए। बतिया इहे होए, बतावत ना है ना सही, बताएन हमका। हाँ। हमसे पूछेन कि कहाँ आहा तू, हम कहे हम काम में ही। तो? अरे, लेकिन हम दोपहरे ना आई गए। सुना, सुना, हमरे घरे आई गया जीजा, अबे दू जने मिल गया, सब हमरे न ऊपर चढ़ाई कइ देता। हाँ। सुना, इनके सब जितना चढ़ाई करे के करे द्या। अब तू जा घरे में, हम फोन करत रहा, उठाऊ, हम तू हाँ, हम तू बतियाए हो, हम जात ही। और जितना तबहीं बतिया करे रहे, ओकर भुलाऊ जिन। ठीक है, एको ना भुलाबे। साढ़ू के मथत रहू ऐसे। ठीक है, मथत रहबे। फिर हम दीदी चलबू, हम जाई घरे में, भाई विश्वास ना पानी उनी दे दे पी ले। पानी ना पिए, तबहीं आ रही ना पीनी। ये पानी पी हैं, ये खून पियत ही हमार, तबो पानी पी हैं। हाँ यार, ऐसे बोले यार, ऐसे बोले चाहिए। और का, रातों दिन मारत ही एकदम हमका कलेसे में भर दिहे यहाँ यार। शांत रहा, कौनो दिक्कत नहीं। खून पी थी ना, तू जा दीदी, हम जानत हो तो बैठा बना। चला ठीक है, फिर हम भेंट लेते हैं, हम जाते ही घरे में भैया इनके सब ना, हमका रहाइश ना बा बोली इनकर। जा, जाते ही। और तू जाने रहे, तू अब चला ठीक है, हमें बतलाए हुए, हम ही आए होते ही बतलाए हुए। का वाई भी इतना बमरियन की ना लपेटा, तू जौन पेड़ों में लपेटा रहा थे। अपने बहनी से मिलत ही। अच्छा, ऐसे मिला जाता है। इतराज है का? तो फिर लावा, महू मिल लेत ही, आवा भाई। चला, महू तुम का बताई। बस बढ़िया है। लड़ झगड़ ले यहाँ लागत है। चलत ही। आई, लेकिन अब की तोहका हम ही लगते लिया चलब साथे। सुना, तोहका बता दिए तही, तोहका बहुत मयाई थे, अपने जे से ज्यादा मयाई थे, लेकिन तोहरे तो देखा तही निचवा से ऊपर तक का हमका कितना मया था, देखात बा सब। चल, अब आए हो, साथे आए हो, बस। साथे। हाँ, आज बात। जब तू साथ देखा, बताए कि आवा करा या लिया एक साथे आवा करा, साफ साफ बता दे। अब वो उनहु के शक होई गए। का भा, काहे तुरंते आइन चला गएन? उहे बात ना जीजा, उहे बात ना। अच्छा, चला ठीक है, चलते भाई वहाँ। चलो ठीक है। चलते ही। ऐसे कैसे जाबे? अब रहा, अब आए हैं, अब ना रहा। अब जौने मतलब से आ रहे, हमारा मतलब हो गया है। चलते ही। मतलब ये है कि हम तोसी मिलवइये रहे, उनसे मिलवइये, दोनों जने मिल गए, हमारा चलवा एकदम आनंद हो गया। चला ठीक है। चला ठीक है जीजा, नमस्ते, हाँ? नमस्ते। हाँ, आप जा सकत हैं। अब जैसे तू आए हैं, चली फिर। हाँ, तू चला, हम चल रही। आप जा सकत हैं। का कहत रहे तू? अरे कुछ ना है, हम वहीं खेतवा में रहे। अच्छा, धान नहीं रहा। हाँ। चला, कौनो बात ना। तू जैसे आ रहू जा। चलते हैं फिर, हाँ? अबे तो तोहका अब हम बताई। अब सब चला गा, हाँ। अब हम तोहका नहीं भीतर दे लागत दहकेरी, दहकेरी हो जाए तो हाथ के पोतिया बहरवा निकल जाए, एका जाने रहे। रहा दे तू, गाड़ी पर से गिरे रहे पोतनहार बे, उसे उखड़ा फिर उखड़बू का? चला गा, हाँ, भले अंदर हाँ देखा तो है ना, है ना। अब मन कहता है तोहका दे ही हम चार दस मुँह का, ये जान ले तू, हमारा इतना दिमाग खराब कर दे। आ इज्जत से आज हमका तू साथे लिया चलबे, और ओकरे बाद तोहका कतो छोड़ब ना। अब आया तोहका हम मजा देखाउब, चला गाड़ी पे। हम ही लागेन चला। चला तोहका आज का तो ठेल ठाल दे, टूटिन टाट जाए। तब देखी कैसे तू घोड़ा किना आवत हूँ। चला, घुमावा गाड़ी। आज तहार हम बताई। चला, ये छोटकानी दुआरे कहीं चलत ही।